चुप रहो। जब बीमार रहा बाप तो घूमत रहो इधर उधर, जब जिंदे में सेवा नहीं करो, अब मर गए तो का करी हो वही माँ? तुम्हारे रोवे कौनो हक नहीं, भाग यहाँ से। नंदौना। ए भैया। अरे मोर बच्चा। अरे, साथ सुनते नहीं ना, तबीयत खराब है, दवाई खत्म होइ गए है। अरे मोर बच्चा, चले आ मोर बाबू। काहे ढोंड़ा फाड़ फाड़ चिल्ला रहे हो इतनी देर से? देखते नहीं कितना हैंडसम लागे थे, हम जा रहे हैं कहूँ को मिला कि वहाँ ऐसे। अरे मोर बाबू, हम का कही, सुन तो ले हमार, हमार तबीयत खराब मोर बच्चे, हे बाबू। अब की चिल्लाओ ना, अंदर तो आवाज ना आवे, धा धा हम जा रहे हैं, तू फर्जी ढोंड़ा फाड़ फाड़ चिल्ला रहे हो, ठीक, अब की अंदर आवाज ना आवे। तबीयत खराब है हमार, दवाइयो खत्म होइ गई, ऐसे कही दवाई ले आओ, साथ सुनते ही नहीं ना, हे भगवान, का करी? अरे भैया। अरे बच्चा है, सुनते जा, सुन, सुन। अरे मोर बाबू, वो दुकान जात है, दुकान से हमार दवाई लेते हैं, मोर बाबू, दवाई खत्म हो गई। वो जाए फर्जी टोका ना करो, हम दवाई ववाई लेते हैं बहन, चिल्लात फर्जी, दिमाग खराब करके रख दे सुबह सुबह। तो कौनो काम का सुनत नहीं रे सार, चला का पता नहीं कहाँ लफौड़न के साथे घूमे सार। भैंसी हमें चिल्लाती हैं, चारा पानी इनका को करे अब। बुढ़ापा आएगा है, कुछ कर न पउबे अब। पानी वानी पिया देते हैं कि नहीं तो बेचारी भूखन मर जइहैं, हम तो मरेन जा रहे नहीं है। नहीं करा जात भैया काम। कहाँ दादा तुम बुढ़ापे में परेशान हो? अरे बाबू, तुमसे हम का बताई। कहाँ गवा लौंडवा तुम्हारे? बच्चा लौंडा हमार कौनो काम का नहीं सुनते। चले नहीं पाई गोड़न से भैया। अरे बुखार बहुत बाबू, लेकिन वो बहरान का पानी वानी पियावे के बाबू। बहुत गलत करिस ये तुम्हारा बेटवा तो। एका चलाव नहीं पाई नलो बच्चा का। अरे, अरे रहा दो, अरे चलो आराम करो, चलो, चलो। चल नहीं पाए मोर बाबू। हाँ, चलो। अरे मोर बाबू, हमसे चला नहीं जात मोर बच्चा। दादा, उठो, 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 चलो। तबीयत बहुत खराब हो गई हमारा। अरे उठो दादा, चलो, चलो। अरे भैया। आराम से। अरे उठो, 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 चलो। बच्चा हमको जल्दी लेटा चले। हाँ, चलो, जल्दी, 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 चलो, चलो। चलो, चलो, आराम से, आराम से। पहुँच जाओ, पहुँच जाओ, चलो। अरे, हाँ। अरे, हमारा बच्चा का जल्दी बुला दे। कहाँ घूमत रहे हो तुम? अरे, हमारा बच्चा जल्दी बुला दे। यार, तई इनके तबीयत बहुत तेज खराब है, तई जाओ, एक ही लड़कउन के बुला लाओ, जाओ उधर घूमत, तई जल्दी जाओ, चले जाओ यार, तुम ना गायब हो जाओ तई। हमारा बच्चा जल्दी बुला दे भैया। कहाँ रहो बे? घूमे गए रहे माल से। चल बे, तोर बाबा बीमार है, यही बरे बुलावे आने। अरे, वो तो हमहू पता है यार, माँ बाप बीमार है। अरे बे, जल्दी चल, सीरियस, सीरियस, चल, चल, चल। अरे माँ बाबू, अब हमका नहीं लागत हम बचबे। नहीं दादा, अरे। ऐसा ना कहो, नहीं। नहीं बच्चा, हमार बात सुन लियो। हमें पीछे वाले कोठरी में जौन है, हाँ। बटुई में पूरा धन सब वहीं गड़ा है बाबू। हमार लौंडा आवे, अरे, वैसे बता दो मोर बच्चा। ठीक है दादा, ठीक है। दादा, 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 दादा। अरे बप्पा, जड़ाएगा का हमार? भैया, ये दुनिया में तुम्हारा बप्पा नहीं रह गया है अब। हाँ, बप्पा चला गए। बप्पा बढ़िया दवाई तो लावे गए रहे काली। हवे। जब बीमार रहा बाप तो घूमत रहो इधर उधर, जब जिंदे में सेवा नहीं करो, अब मर गए तो का करिहो वही मा? तुम्हारे रोवे कौनो हक नहीं, भाग यहाँ से। चलो, जौन हुए के रहा होइगा है, अब अच्छे से क्रिया कर्म कर दियो बस।